देखा, गाय का केहू भूसा उसा नाहीं चलाइन है, हमहीं कउआ रहथिन सब। हम बैठी गल सकत हई मोटका, कौनो काम कह देवे न कुल का करत नाहीं हिनी मोटकी। बोलत बोलत बहिनी हमार मुँह कनघट होइ गए, पर इन्हन कुल के काने ई जुआ नाहीं रेंगत है। बगिया महवा ई परे कई शुरू होइ गए है। हम सब वही कहे रहन कि जाए उ बगिया महवा चुए लाग है, जाए के बीन लाऊ, नाहीं तो कौनो अइहैं ई चुराए ले जइहैं। पर अबहीं नहीं निकरी नाहीं है मोटका हमरे। ए मोटकी, ये मोटकी, अरे ई मोटकी सुने ना। बैठी होई एक हाथ थरिया लेके बसौरा खाए। जब तक खाए ना ली, जब तक टंकी फुल ना हो जाई, तब तक सुने थोड़ी ना। हे मोटकी, जब सब चली जइहैं, महुआ चुरा लिहैं, तब घर मा से निकरबू का रे? आय, या खरमानी, अबहिन बड़की जेजी घरही आइन महुआ लिए, बिना नाही निकरिन। आई जाई, कुल काम भाड़ मा जाए दी, जाई पहिले दखिनहा जीजी से बताई हो, महुआ जाए चुरावा जाए। बहिनी लोग जाई थे बड़ी जल्दी में हन, अब बाद में मोटका जीजी उनका बूढ़ा से बतुआब। गौवा भरे के मेहरारू सुन लिहैं, जइहैं बिनिहैं, तब तक हमार मोटका ना निकरी हो। राम दे बताए दी थे बहिनी, मोटा के एकदम भैंस होइ गए है मोटकी, तब्बो एकर हप्पा नाई जात है। दिना भर केतना पावे, केतना खाए लिए, दिना भर कुचुर कुचुर, कुचुर कुचुर मुँह चलबे करत है। राम दे बताए दी थे बहिनी, सबेरे उठे मंजन बुरुस करे कि एकर जीव खावे मुँह लाग रहे। अरे ढकेल भय हो तो निकराओ। जाबू महुआ बीने कि सब बीन ले जइहैं तब जाबू? का है? का तुम अर्राहट किहे हो? दुई कवर खाए नहीं देतिन बूढ़ा के सुख से दुई कवर खाए दिए। जब सब महुआ बीन ले जइहैं ओकरे बाद में जाबू? मटकनो, कुल जने पूरा महुआ मिल जइहैं तब जाबू? बीन के लेके जाते नहीं, है नहीं तो इतनी आफत मची है तो काहे नहीं जाते रखावती हो? पक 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 लगाए हैं, है नहीं तो मुँह नाई होइ जात, टेप रिकॉर्डर होइ जात है। एक दाईं चालू हुआ था तो बंद हुआ के नाम ही नहीं लिया था बहिनी। ए जरे जाए गोड़े से इहे अपने परेशान हईन, नहीं तो मोटका तुहे लखित ना, अब लिख हम चली गए होतन। हाँ, तब जब तू कहीं नहीं पावत हो, तब बस बोलिन पावत हो, तब चुपाई मारे रहो। जब हमार जुनी बेरी होई, तब हम जाब बीनब। आग लागे जाई, नीक बोलो तो बेकार तो सबका लगबे करत है। अब फलानी कुछ ना बीने बोले जइहैं, बीने ना हुए अपने ऐसी तैसी में जाए। चली जाई बहिनी, बीनी लाई नहीं, बुढ़िया हमार पूरा दिन ऐसे बकबकावा करे। हे नहीं तो, हे नहीं तो, 8-10 पेड़ महुआ के बाहर भगिया मा, और बच्ची पुरहारे गिरबो करत है, तो ना खाए पी ली तो चली वैसे जाई, 1.75-4 घंटा लागी। अब जाई थे, देखी थे लड़कवा होइहैं, 2-5 रुपया दे के बिनवाए ले बनन से। देखा तनी दखिनहा भतार काटी के, पूरे पेड़े बरे में इतना महुआ चुआ है, पर लपर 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 हमरे अंगवे बीने चली जात ही नहीं है। हे नहीं तो आपन हो तो छुए न देती, नहीं तो आने क महुआ है तब इतना इनके यकीले आवत ही। अमवा महुआ के झूमे डरिया, अइहो, अमवा महुआ के झूमे डरिया, दखिना बीन नाही महुआ तू हमरे ओरिया। पेड़े भरे में इतना महुआ चुआ बाहे, लेकिन लपर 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 हमरे अगवा एक महुआ बीने जात ही। अमवा महुआ के झूमे डरिया, अइहो, अमवा महुआ के झूमे डरिया। कि ज्यादा चुआ बा महुआ जीजी तोहरे ओरिया, कि ज्यादा चुआ बा महुआ जीजी तोहरे ओरिया। जा भतार काटा, यही नाते तोहरे साथे आवे का ना मना नहीं कहते। देखा ते बहिनी लोग के, पेड़वा के अरिया अरिया केतना महुआ चुआ बा, पर दखिनही कई हमरे नागे के महुआ देखात है। ले भतार काटी बीन ले, यही मारे तोहरे साथे आवे के मना नहीं कहत। ले ले तू ही बीन ले, हम ना बीनब। देखा थी बहिनी, हम तो सोचेन साथे साथे आए हन, साथे साथे बीनी। ये न कर तो देखो, दूसरे के पेड़े में चुराई के बीनत हिन, तौने पिन्हे ये तरह गुमान है। जो कहूँ अपने पेड़े पर रहते तो पता नहीं का करतिन। हे जीजी, महुआ के टोकरिया भर गया है, मोटका जीजी आवते होइहैं। चला, चला जाए, नहीं देख लिहैं तो गरियइबो करिहैं। हाँ रे दखिनहा, सही कहे। चल, ना हुए एका लेके चला जाए, रोडवा के तेरे कुरे आवा जाए, और फिर आए के दूसर टोकरी फिर भर लेवा जाए। चल, चल, उठ, उठ, चला जाए। अमवा महुआ के चुए डरिया, अइहो, अमवा महुआ के चुए डरिया, चला भाग चली हम तू अपने ओरिया, चला भाग चली हम तू अपने ओरिया। अरे हे बहिनी दीदी लोग, आवा चला बगीवा में से महुआ बीन लाई। हमरे तो चुए लाग, तोहरे पचन के चुए लाग कि नहीं? अरे बहिनी, नाई चुअत? हमरे महुआ के पेड़वा में तो इतना जोर महुआ चुएला कि का बताई। चलो सखी महुआ बीन लाई, अरे चलो सखी महुआ बीन लाई, वहू का लाई छत पे सुखाई। छत पे सुखाई बहिनी, छत पे झुरवाई, वहू के ठोकवा बनाई, तो सभे जनी मिल के है खाई। महुआ के ठोकवा बनाई, तो सभे जनी मिल के है खाई। ये बहिनी दीदी लोग, महुआ के ठोकवा खाए हो कि नाई तोरे सभे जनी? अरे हमका तो बहुत नीक लागत है। झुरन के महुआ का पीट पाट के साफ कइले, तब पानी में भे दिए तनिका देर, तब वही मिक्सरवा में धइ के पीस लिए। ओका पीस लिए, तब हम तनिका आटा मिलाइ लिए और बहिनी चीनी मिलाइ लिए और तोरे काजू बादाम हुआ ना बहिनी, तब वह मिलाइ लिए और तनी भर दूधे में सान के लाए, वका आटा नियन बनाए के और बेल बेल और गरमे गरम तेले में छान छान बहिनी खाओ। उ मजा आवत है, उ मजा आवत है बहिनी, खूब मजा आवत है कि हम का बताई। ये बहिनी, तोहरे लोग के महुआ होए ना तो जरूर एक दाएँ बनाए खायो, और जो ना बनाए खाए पायो ना तो हमरे हियाँ चली आयो गोंडा, हम बनाए जरूर खवाई ठोकवा। अरे बहिनी, जाई यहीं बतुआत रहि जाब, हमरे गाँव में चोरो बहुत है, नाई कुल मिले महुआ बीन ले जइहें, एको ना पाइब तो बुढ़ंचिया औरो बोले। आय बहिनी, ये तो एको महुआ नहीं चुआ है। अरे बहिनी, कल्हि अबिन 10 झउआ महुआ लेके गएन, यतिक चुआ रहा। अब देखी तो महुआ दबान दबान लागत है, लागत है कौनो इनके चुराई ले गए का। जाई बहिनी, पेड़वा, सड़किया के पेड़वा वाला देखी, नाहीं बहिनी, वैसे तो औरो चुराई ले जाए, जब यहाँ से सब तरह चुराई ले गए। चली बहिनी, भागी नाहीं बुढ़िया हमार भद्दरा उतार दे। चली, चली बहिनी, हाली चली, हाली हाली चलो बहिनी लोगे, सड़की के लगे चला जाए, के चुराई देखा जाए, ओकर हम आज करनी बिगाड़ दियब। ये लड़िके, हे लड़िके, तनी हियाँ आवा त। अरे हमरे लोग जब तक कोराई आई थे महुआ, तब तक बीने रहा, तब 10-5 रुपया जाई लिहे आई त तोहरे लोग का दे दियब। या ललका जिज्जी, लेट ना करा, हमरे तो डेरिये लागत है, कहूँ मोटका जिज्जी आई ना जाए, तब तू फालतू पंचायत करा। चला, जोन बीना के तोन बीना के, नहीं काल आवा जाई, बीनी लेवा जाई, कहूँ भागा जात है महुआ के पेड़वा। हाँ बहिनी, सही कहा तू, कुल मिले हड्डी कटवे, भौती गड़वे, बनाबे नाहीं करत है। चल, चल बहिनी, चला जाए। हे ललका, एक ठो गौने कह दी, चला भाग चली, चला भाग चली, महुआ चोराई जिज्जी के, चला भाग चली। ज्यादा तो गौनई न गाओ, नहीं बड़की जिज्जी आए जइहैं ना यहीं, त करनी बिगाड़ दिहैं। अरे ललका, तुहूँ जस बाटिउ तस हइयो हइयो। एतना जल्दी मोटका जिज्जी आए जइहैं? अबहिन थरिया भर परसे होइहैं, अढ़ैया भर खइहैं, एतना जल्दी वह ना आए जइहैं। आई गयन, आए ना जइहैं नाई, आई गयन, तोहरे पिछवा खड़ी हन भतार काटिउ लोगे। लियो दखिनहा, अउरो गाओ गौनई, वहदे आई गइन मोटका जिज्जी। अब तो मारी मारी चटनी बनाए दिहैं का जाने रहिउ। ललका दखिनहा दुइनो जनी भतार काटिउ लोगे, तोहरे लोग का ये सुनाई शरम आवत है कि हमार महुआ बीने लेके जात हिउ। अबहिन करिहा टोकरी भर दिहे ना दुइनो जनी का एक एक टोकरी महुआ, आज फिरू बीने ले जात हिउ। ये दखिनहा, कुछ गड़बड़ बाय, कुछ ना कुछ उल्लू बनावे के परे, नहीं तो आज मोटकी अपने दुनो जनी का नीक के तहार हमार करनी बनाए दे का जाने रहा, कुछ सोचा। का बाटे जिज्जी, काऊ बोला ताटियो? बड़की जिज्जी आई गयू। अरे यार मोरी बहिनी, देखा टाटियो बहिनी लोगे, अब बीन के चोराए के महुआ टोकरी पर अपने मुड़े धरे ही, तब्बो बहिनी हंसत बाटे, एकर दीदा देख लिया। अरे बड़की जिज्जी, अबहिनो नहीं समझ पायू? का समझे के रे भतरा काटी नहीं के, चुराए चुराए बीने जाती हो हमार महुआ। अब कहती हूँ नहीं समझियो, दुई झउआ वाह दे वह बीन के धरे है यू, और दुई एक एक झउआ मुड़े धरे है यू। अब यहू ले का समझी, चुराए चुराए हमार महुआ लेके जाओ, कहती हूँ समझियो नहीं बड़की जीजी। घूंघट ही भतार काटी कहा वरियन मुहा की है बाय। जा बड़की जिज्जी, तुहू भल है, ई तोहरे पेड़े के नाई न महुआ। नेकी के जमाना नाई रहि गया जिज्जी। का नेकी के जमाना? हमार महुआ चुरावत ही और कहत ही भल कहत ही नेकी के जमाना नाई रहि गया। भतार काटो लगे, तोहरे सस तो मनई नाई देखन हम। जाव जिज्जी, पहले तो पूरी बतिया तो सुनती हूँ, तब बोलती हूँ। का तहार बतिया सुनी रे भतारा काटी? अरे हे जीजी, कलिया के परोइया तू नरेगा मा नाई जुटान रहिउ, तो हम दखिनहा से कहेन, चला मोटका जीजी के महुआ बीन बीन उनके घरे पहुँचाए देवा जाए। नाई जीजी के तिर बीने के परी। इतना हम तोहरे बारे में सोचेन, तू हमरे बारे में कुल सोचत हू। अरे हाँ जीजी, ललका जीजी फुरै कहाथिन, हम तो भुलाइन गए रहन। जाए बहिनी, हमें तोहरे बाती के विश्वासे नाहीं परत है कि तोहरे दुई जनी इतनी अच्छी होबू। देवा के डरा, झूठ ना बोला हमसे। हाँ जीजी, दखिनहा सही कहाथिन, हमरे लोग तोहरेन पचन महुआ बीना गए हैं। अरे जीजी, इतना तो विश्वास रखा। बहिनी लोग, अब हमसे अनरथ होइ जात दादा, अनरथ। ललकी दखिनहिया हमें कितना मुहाती, हम कोई में सोचे नहीं कुल के बारे में। मुहाई थे तोन दैवे जानत है मोटका भतार काटो नहीं के, यही तुहाँ आवे करा, घरे लेके निबुक जाते तब नाई आए पाए, हम मरी के विरहाई ही मा।